देखिए भाई साहब, हम जनगणना कार्यालय से आए हैं। जैसा कि आपको पता होगा कि जनगणना शुरू हो गई है, इसके लिए आप हमें अपने परिवार का पूरा का पूरा डिटेल दे दीजिए। अपने माँ बाप का नाम बता दीजिए, अपनी पत्नी का नाम बता दीजिए, अपने बच्चे का नाम बता दीजिए और कितने बच्चे हैं, कितने कितने साल के हैं, सभी के सभी डिटेल बता दीजिए, हमें सब दर्ज करना है। अरे साहब, यही तो हम ना बताए पाउब। अरे हमरे इतना लड़का बाटन कि हमें खुद ही नाय पता बाटे। अरे खाली हम 11-12 लड़का खाली आपन गिनेन है, ओकरे बाद कितना लड़का भएन हमके खुद ही नाय पता बाटे अबे तक। अब रही बात मेहरारू के, कागजे में तो एक्के मेहरारू बाटे और ओइसे पे तो लगभग कइयो मेहरारू बाटिन हमरे पास। एका साहब हम देखे कोनो आंकड़ा नाही लगाए पाउब। अब एकरे लिए जौन आप पूछत बाटन, पूरा के पूरा डिटेल हमके सही बतावे के पड़े, तो हमरे पास कोनो आंकड़ा नाही बाटे न एकर। एक काम करा साहब, आज तू जा, आज हम कागजे में लिख के कहाँ कहाँ हमरे मेहरारू बाटेन और कै ठे लड़का बाटेन और कै ठे हमरे पास मेहरारू बाटेन, कहाँ कहाँ उन्हन के घर बाटे और कितना उमर बाटे उनकर लोग के, लड़कन के कितना उमर बाटे, पूरे के पूरा हम डिटेल लिख के रखे रहबे, कल आके ले लेही आप शाम के। देखा साहब, जब इतना झमेला बाटे तो भाई समय तो लगबे करे। बस एक दिन के हमके मोहलत दे दे, हम एक दिन में हम पूरा के पूरा हम दिमाग आपन दौड़ा के हेर लेब कि कहाँ कहाँ हमरे मेहरारू बाटेन, कितना लड़का बच्चा बाटेन। देखा भैया, हमके दुनिया के तिगड़मबाजी न बतावा। तोहरे कागज में कै लड़का बाटन और तोहरे मेहरारू के नाम का बाटे, तोहरे कागज में कै मेहरारू चढ़ी बाटेन, हमें खाली इतने डिटेल चाहे। हमके दुनिया भर के पूरा डिटेल न बतावा कि गिने के पड़े, इहे गिने के पड़े, उहे गिने के पड़े। तोहरे कागज में कितना चढ़ा बाटे, उ हमके बतावा तू। हम तोहार जिम्मेदारी ना लेहे बाटी कि कहाँ कहाँ तोहरे लड़का बाटन और कै ठे तोहरे मेहरारू बाटेन, कहाँ कहाँ तोहरे मेहरारू बाटेन, उ सब के हम कुछ जानित ना है। तोहरे कागज में जितना चढ़ा होए, उ हमके बतावा। ऐसन बतावत बाटेन, ऐसे लगत बाटे कि बहुत बढ़िया काम कर देहे बाटेन। कहत बाटेन कि साहब गिन के बतावे के पड़े हमके। अरे माने साहब, तोहार बुद्धिया उद्धिया भ्रष्ट होइ गवा बा कि सुबेरवा एक आध बाटल तू चढ़ा के आए बाटा, ई बतावा हमके। अरे राजू, तोहे का पता कि लड़का होवा में कितनी मेहनत लगत है। हमका तू एक बात ई बतावा साहब, जौन लड़कवा हम जानत बाटी कि हमरे लड़का होए, बाप के छोड़ा, बाप के चाहे जौन नाम लिखा होए, लेकिन जौन लड़कवा हम जानत बाटी कि हमरे लड़का होए, उ डिटेल नोट कराई कि न कराई? अरे तू त हमसे यही जाने आए बाटे ना कि मेहरारू कै ठे बाटेन, लड़कन कै ठे बाटेन, तब तोहे हम बतावत बाटी। जब आप यही जानकारी हमसे लेने आए हैं, इसी के बारे में बातचीत करने आए हैं, तो हम बताएंगे नहीं? अरे झूठ बोले बनवारी भैया के ना बिल्कुल आदत नाही है। बनवारी भैया जौन बोलत हन सही बोलत हन। देखा भैया, हम ऐसे झूठा पूरा हम ना बताउब, जौन हम बताउब हम सच्चाई पूरा हम दर्ज कराउब। नाही नाही, तू पूरा सच्चाई तू आज बतावा कि तोहरे कै ठे मेहरारू बाटन, कै ठे लड़का बच्चा बाटन, उहे जाने बिना तो हमहू आए बाटी। आज दर्ज कराए दे तू पूरी सच्चाई आज, आज हमहू तो तोहरे बारे में जान ली। इतना दिन से तू हमके चरखा पढ़ावत रहा कि तोहसे हम बहुत प्यार करीत है, पूरे दुनिया में के हमार तू ही बाटू। आज बतावा तू तोहरे कै मेहरारू बाटेन, तुरंत बतावा सच्चाई, ना बतावत बाटी बनवारी, बहुत गलत हो जाए तोहरे साथे। बतावा, बतावा, तुरंत बतावा हमके तू। अरे इतना काहे तू टहरत रहा तू मन भैला? अरे माने तोहे और कोनो काम धंधा नाही है का? हमरे गड़िया के पिछवा लगे रहा तू हमेशा जब देखा तब। अरे ये तो भैया रास्तों में हमसे मिल गयन, हम सोचन कि तनी से इनसे हंसी मजाक कैले, तू तो और पीछे से चोकम चोक लगाए रहा तू। बतावा, यो कोनो मेहरारुअन का आदत होत है? देखा तू हमसे दुनिया के डिटेल पूरा मत जाना, खाली तू बस इतना जाना कि बनवारी के जौन करेजा हवै, ओकरे अंदर सिर्फ तुहिन हऊ और तुहिन रहबू हमेशा के लिए, और केहू आई ना सकत। अरे हमरे दिल में एक तू बाटू और हमार दुनहु लड़कन बाटन, एकरे अलावा हमरे दिल में केहू बाटे ना। अरे ये तो हम भैया से हंसी मजाक करत रहे, ई सब बात के तू इतना टेंशन में मत ला। ई बतावा तू हमके, ई साहब जौन खड़ा बाटेन, ई तोहार सरुआइन हन का, जौन तू इनसे हंसी मजाक करत रहा? हम कहत बाटी जौन तू इनसे बतावत रहा, चुप मार से बताई दे, नाहीं त हम बतावत बाटी ऐसन मार मारब ना तोहे, आपन घर दुआर तू भूल ही जाबा, एका जान लेहा, नाहीं त बताई दे चुप मार से। कई मेहरारू तोहरे बाटेन और कई लड़का बाटेन, जौन ई सब के बारे में हमें आज तक पता नाही चल पाए। बतावा, बतावा चुप मार से तुरंत बतावा, नाहीं त हम बतावत बाटी बहुत गड़बड़ हो जाए तोहरे साथ। जौन देहिया देखत बाटे ना, एको तोहार शरीर बची ना, दरे दरे उपट जाए, एका जान लेहा। यही के मारे शांति से पूछत बाटी, कै ठे तोहरे मेहरारू बाटेन, कै ठे लड़का बच्चा बाटेन, शांति से बता देहा हमके। अरे रामो राम, हम कसम खा के कहत बाटी कि हम झूठ नाहीं बोलत बाटी। अगर हम झूठ बोलब ना, तुम्हें यहीं लागे कुकुर काट लेई। अरे का बोलत हन ओके? अरे हाँ, हाँ, हमें काट लेंगे, हमें। अरे मैं अपनी कसम खा के कह रहा हूँ कि तोहरे सिवाय हम कोनो मेहरारून तो हम जनबे नाहीं करित। अगर देखा मन भैला, अगर तुम्हें हमरे बात के अगर तनिको विश्वास न होई, तो चला, अबहीने चला, हम गंगा मैया में चलत बाटी, बीचों बीच गंगा में खड़ा होइके हम कसम खाई लेब कि तोहरे अलावा हमरे एको मेहरारू बाटे नाय। देखा, बेमतलब के इतना रिस्क को करे अच्छा नाहीं लगत, वो तोहरे ऊपर कोनो शोभा नाहीं देते। अरे तू तो इतना नीक लल्लन टाप खुदे बाटू, तो तोहरे सिवाय हम और केहू के काहे देखी भाई? तोहरे जैसे मनई बिना लतियाए थोड़ी न मनिहैं। केतनो कहत रहा उनके शांति से कोनो चीज बतावे के, ऐसे न बतियइहैं। हमके सब पता बाटे, लाते के भूत हाथे से न मनिहैं। अरे बरवा छोड़ दियो, अरे बरवा छोड़ दियो मन भइला, अरे हमार बरवा बड़ा तेज दर्द करत है। अरे मन भइला, हमके बहुत बुरा लगत है। अबे देखो, अबे हम नहाए नाय बाटी और हमार बरवा बड़ा कड़ा कड़ा है, खींचत हो, बड़ा तेज दर्द करत है। अरे छोड़ दियो, छोड़ दियो मन भइला। इतना दिन तो तोहे हम खुल्ला साँड़ के नइया छोड़े रहे न, जौन जाए जाए दूसरे के घरे में जाए जाए चरे हैं मेहररुअन के। अब हम तोहे बताउब, अब जैसे गाय और बछड़ा के घरे में मनई बांध के रखत हैं, अब वैसे तोहे हम रस्सी में बांध के रखब और बांध के तोहे गाय बछड़ा के नइया चारा देबे खाया, और तोहे हम बताउब अब कैसे रखा जात है। तू इतना बड़ा अपराधी आदमी है, जेकर कोनो गणना और गिनती हबे ना की है दुनिया में। पहिले तो हमके सिर्फ तोहरे ऊपर शक रहा, लेकिन कोनो ई बात के क्लियर ना रहा कि तोहरे पास कइयो मेहरारू रहिन, लेकिन आज तो हम तोहरे मुँहे से सुन ली है। अब हम बताइत है तुहें। चला पहिले, चला पहिले तू घरे, तोहे हम पगहा में हम बांध के रखब, वैसे चला पड़ा रहा तू अब। सरऊ नहीं तो खड़ा होके देखत बाटा तू, तोहरे चक्कर में हम पिटात बाटी, खड़ा होके देखत बाटा। चुप मार से भाग जा यहीं से अगर अपन भलाई चाहत होबे, नाहीं तो अगर हम गलती से अगर हम छूट पाएन न, तो ऊ खुमचान खुमचब तोहे न, जिंदगी भर तू याद करबे। जल्दी भाग जा, नाहीं तो मारब न, ई जौन जनगणना मनगणना बा तोहर न, पूरा के पूरा तू भूल जाबे।